उठा, सबेर होइ गवा बा। खुश रहे। अब हमारा दिन पार हो जाए। कहा थे भैया? हाँ? जाता दुल्हनिया का आन लिया उठता। अब खाना उना नहीं बनवाए के मन करत। अरे राम, हम तोहें चली जा। नाही बेटवा, यही रहि गया, हम ही आन के लिया उबे बुढ़ाई दाऊं। तब का करी बतावा? जाता बेटवा, आपसे के लिया ला, चला जा लिया, चला आवा। जय चला जाई? हाँ। चला ठीक है, चला जाबे। तो कुछ गठिया उठिया है, बड़ा दूर सफर है, खाए पिए कुछ। हाँ, गठिया बेटवा जाई ले आई। हाँ, जा ले आओ, ले आई। लाई हम गठियाए है भैया, रास्ता में कुछ खाए ली है। अच्छा, लठियो दे सही करे, बहुत सियार सारे टहरा थे। पैदल जाए रहन बेटवा, ये खातिर हम कहा लठिया दई देई। तो जाते अब साइकिल एक चल जाब, अब चलते रास्ता में मुँह धोए के चाय पी लेब रास्ता में। ठीक बा बेटवा, खाए लिया जौन गठियाए है। ठीक है। जा। का शोभा एकरा? हाँ भाई। कहा तई ससुररिया गा रह्या है, चपक के खाए हो ब्या। हाँ, खाए तो रहे, मगर ये जाए मेहरा, वहाँ ससुरारी जाए के बाद हाँ। व्यवस्था टाइट रहत है। व्यवस्था टाइट रहत ना? हाँ। और का का पाए रह्या? भाई, ससुरारी जाए खाना पीना मिले, हाँ। और कुछ ना खाना पीना ना देन, कम से कम ये बिदैया उदैया मिल जात, पेट्रोल उट्रोल मिल जात, तो व्यवस्था टाइट रहत ऐसे। लड़किया है का यार राजू, तू बिदाई लिखे लगा और क्या? का यार? इतना बिदाई ना मांगा करा। और का? जा करा ससुरारी में चपक के खावा करा, लेकिन। तो खावा पिया जात, कम से कम अउर बिदैया सिदैया मिल जाए, सो लग जाए, और का, यही सब तो व्यवस्था हेरा जात। लेकिन आज हमका एक बात सोचे, बहुत पॉइंट वाली बात यह है। हाँ, कहो। कही कि ना कही? बताओ। आज के दिन पे अगर तू हमार बियाह कराए होता, तो हमहू ससुरारी जाइत अपने। हमार बियाह ना कराए, अपना पहले कइले हा। तो फिर जैसे बताओ, तोहरो करा दीन जाए, और का? हमारे ससुरारी जाए के तो नशा हमारी चढ़ी गया है। हाँ। तो केहू अउतो ना, हमहू ससुरारी चला जाइत केहू के। भैया राम राम। राम राम। और अजय? भैया ठीक है। अरे राम हो, माई बहुत तेज गठिया दी है सामान। कहाँ जाता है क्या? ससुरारी जात रहे, तोका सोचे लिया चली अपने। ससुरारी चलता है का? हाँ भैया। अच्छा, देखिया, आई गेन। तो हम चला जाए क्या इनके? ठीक तो आज चला जा जैसे कहा। ठीक है, तू घरे देखिया तो फिर सब कुछ। हाँ, जा। ससुरारी चले गया का? हाँ भैया, यार, चना ना गठिया रास्ता में खाए दिक्कत ना, माई गठिया है सब। अच्छा। हाँ, जाए तोरे भौजी लिया आओ चले का है। लिया आवे? हाँ। चल लिया आवा जाए, दोनों जने मिल के चला चली। हाँ, चला, चला, चला गया, ठीक रहा। अकेले जानता जंगल है, इतना सियार माका नहीं खाए, लाठी दे, दिक्कत ना रहे, दूजे रहा जाए, चला चले हो रहा। चला ठीक है, हम चलते तो वही तोरे ससुरारी, हाँ। लेकिन खाना पीने की व्यवस्था टाइट कराया। अरे हुआँ बराबर मिला खाना पीना। सब चीज मिले ना? हाँ, हुआँ बिदाई मिलत है। ठीक है भाई, एकरा हम इनके ससुरारी जाते हैं। हाँ, ठीक है, जा। चला। चला भैया। कहा थे भैकरा? हाँ भैया। अपना यार धोती पहन के चलता, पहले बताए होता तो हमहू धोती साट लेत। अरे यार भैया, जनता ना, हमार बियाह होइ गया, हम धोती पहने, हमका क्यों ना कहे? तू अबे लौंडा है, तू पैंट वैंट पहने, ताहे आगे बियाह होइ जाए। अच्छा, चला देखा जल्दी। ना, सड़ुआइनिया ना तय कराए दे। चला ठीक है, अब। ससुरारी वाले गाँव पहुँच गए ही। सही है। चला, चला भैया, अरे यार, इनके किए ये दिक्कत ही है, कुल फंसा था। छिनारी का 1-2 फीट का कोलिया यार, तोरे ससुरारी में बनवाए हैं, ये बेकार लागत है। बात ना है बा। हाँ। हमारे ससुरारी जो प्रधान है ना, सब बेकार है। अच्छा, तो चला, निकल चला। हाँ, चलते हैं। भैया? हाँ। ये घर है ससुर जी का। घर है, ठीक है यार। क्यों दिखात नहीं है? सड़ुआइन का बुलाई क्या? तो हम बुला दे रहे हैं, तो का जाना है? बुलाओ, बुलाओ। सड़ुआइन! ए सड़ुआइन! नमस्ते जीजा, नमस्ते। खुश रहा। नमस्ते जीजा। खुशी रहा सड़ुआइन। कहाँ है तो दीदी? वही घर में बाटी। घर में है? हाँ। भैया हो? हाँ, हाँ। चला आओ, चली जाए घर। चला तू, हम आवत ही, चला। चला, ठीक है। ए सड़ुआइन, बात सुना हमार। हाँ। तोरे जीजा जो ना आया है ना, हाँ। तोरे जीजा के पेट गड़बड़ है, ठीक है? अच्छा। रास्ता भी हमका दौड़ायन। हाँ। अब बात सुना, इनका खाली दाल के जूस पिए के दो। ठीक है। और हम ऊ तो है जीजे, ये हमका तू जौन जौन खियो तौन तौन खाब, ठीक है? ठीक है। लेकिन एक बात ध्यान में रखो, इनका दाल जूस से ज्यादा कुछ न दो पिए के। ठीक है, ठीक है। चला। ई का वाले हे बाटे? अरे का बताई, माई जानती है, सतुआ गोड़ लाई है, सब टांग दिहिन, काहे न तहार पकड़ ले लप्पन ना गति हमें लेके आया, हाँ? जानती नहीं है, आजकल के युग में कौन व्यवस्था चलता है, माई जानती नहीं है, पुराने जमाना वाला हुए हाल है। हाँ, का गठियाए? और हमका देखा दिया, धोती वोती पहना दिन, कहीं नहीं है पहन के जाए। हाँ, इतना बढ़िया बढ़िया जींस पैंट चला, धोती पहन के आवा। माई पुराना जमाना वाला हाँ, माई से पुरानी से तू हो पुरानी। का हाल है माई का? बढ़िया है। आ तू सही रहा है? हाँ, सब सही रहे। माई कहेन कि जा, चला जा, लिया आवा, खाए बनम दिक्कत होत। माई कब देखात काम आखिर। हाँ, हाँ। तबे खूब फोनवा कइ देत रहा है। और हमें आया साथे अभिषेक, जौन बगलिया रहेन हैं, हाँ, हाँ। उनहू आया। आया है? हाँ, वो सब वहीं से बतलात हैं। अच्छा, पानी वानी कानी दिहिन कि ना? पता ना है, बुलावा। भैया। हाँ भौजी, आइए, बतावा। अच्छा भाई, बताएन कि भैया आए हैं, तो हम कहे कानी पानी वानी पाएन कि नहीं? नहीं भौजी, पानी छोड़ा, खाना लावा, खाना खाओ, भूख लग गया हमरे। अच्छा, जाते पठवा अपने बिट्टी का। जा पठवा। हाँ, जाते। बैठ जाइए हम सब कहू ना। हाँ, बैठा, नहीं, बैठ जा, हम पठवा दे। अरे राम। माई का हुआ, कल रात दिन लायो ना, ये मलकिन हमरे। ले जीजा खनवा, ले जीजा। हमका दे दे यहाँ दाल, इनका दे दे यहाँ सब्जी रोटी। बतावा, इतनी बड़ी बेइज्जती, 4 साल बाद आए के बाद हमार ससुराल हमरे बेइज्जती। पिया, पिया, भैकरा का लखा था? अरे, ये लखा दे तो का सब्जी रोटी दे हमका। हमका तो मिलिन यहाँ, हम खाए चलते हैं, तुहू पिया, ठीक है, लखा ना करा पहली करा। बार इज्जत हो कर। और नहीं का। जर गया यार भैया। तीत आएगा? हाँ, वो जरा था, तीत ना था। खाओ, हाँ। भैया हो, आरी बगल पोखरी हो जाए देगी, बहुत तीता तो है, जर तो है। ससुराल के दाना तान के खाना। खा ले फिर। आराम से। नहीं जुड़वा ले। खाए रहा भैया, खाए रहा। सही है, दूसरे ससुरारी है, तोरे मजा हमें जलवे ना है, बकनो। खाए दे यार भाई। खा ले भैया, खा ले, कोनो दिक्कत ना है, सुना। जीजा और कुछ लेके आई? ना, सब बन रहा है यार। या फिर पनिया धर देते, पी ले, हाँ, खाए के बाद। ठीक है, ठीक है। और ये ना सबको सो जाब ना। हाँ, हाँ। ठीक है। बाप रे, कयन कै रात हो गया है, भूख लग गई है, दाल पियाई दिन आज, का बताई। भाईवा को उठाई का, हे भाईवा, अभिषेक, हे भैया। का भाई यार, तू रात सोवे ना देता, का हुआ? अरे यार, भूख लगा है यार भैया। इतना दाल पिया तो भूख लग गया, का करी? देखा का तो कुछ रखा हो तो लगता खावा जाता है, बहुत तेज भूख लगा है। रुको, हम देखत है, ठीक है, सोवत रहा। हाँ, हम लेट है देखने। बात सुना, या हाँ भाई। मटर मिली है, मटर। तो मटर खाई? हाँ, आराम आराम टहुआ टहुआ ले ले है। हाँ। और पुट पट करे ना है, ठीक है? ना अगर ससुरारी वाले जनिए कहिए एकदम इन्हन ललहा यहाँ है, खाए बिना आए यहाँ है। ठीक है। आराम आराम ले ले है, ठीक है? ले ले। हाँ, हाँ, पुट पट ना करे। फिर राजू पुट पट करता, तू आराम आराम ली ले बस और सोवा। तू खा ले। नहीं, हम ना खाबे, हमारा पेट भरा है। अरे यार, पटस करता बतावा, मैं सुन लिया सलवाया का कहिए ना हो, खड़ा ही ले ले। मटरिया चबा ले, अब चलते आराम सोवे। पूरी मोटू आई। ए भैया, भैया रे। ए, अरे यार, उठ बे। धोतियो, लुंगियो हमारे अब जहाँ गड़बड़ाई जाए लागत है। भैया, ए। चुप रहा यार। अरे यार, बहुत तेज पेट पिराता है यार, रात हो गया, सियार माकर हो का, डर लागत है यार, चला, चला यार। भैया, ए, उठा यार। उरी माई रे, बहुत पिरा। ए। का हुआ? का कने? अरे यार भैया, पेट पिराता है यार बहुत। चुप रहा, पेट पिराता है तो हम का करी? अरे यार, कौनो व्यवस्था कइ दे यार भैया। ए, कौनो व्यवस्था दे दे यार भैया। का व्यवस्था दे, बतावा? अरे, कौनो दे दे। सोब यार, तू पारन कर यार, का करी बतावा? बहुत तेज पिराता है। मैदान जाबे? हाँ। का तय चला तू, का तय? इतना रात की कहाँ चले जाब्या? वाह, उधर चला, चला जाए। कतो न जा, हम बात सुनो, कमरा बंद है गया है। हाँ, बंद। नहीं है, क्यों सड़ुआ नहीं है, ना तोरे मेहरारू है। नहीं, क्यों ना देखा? रुको, हम कोनो जुगाड़ लगावत है। लगाओ भी तो। ये का हुआ? पकड़ा मेटी। हाँ। ठीक है, वही कोने जाए के निपट ल्या। और सबेर होए से पहले एकला जाए फेंक। अब हमका सोवे द्या, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। राहत मिलत है अब। अब राहत मिल गया। ना हो, ले चली, हूँ रख दी, सबेरो ले जा फेंक दे। ए भैया, चलते लेटे यार। कसो ए? हाँ भैया। उठा यार राजू, भिनसार होइ गया। हाँ यार। सूरज कपाड़े चढ़ के, जय सूरज नारायण भगवान। बात सुना, ओका जोन करे या जा, ओका फेंकिए बा जल्दी से। ना भाई, ये हुई जे बेइज्जत। केउ देखात ना बा? नहीं, केउ ना, जा। केउ ना आ रहा ना? नहीं, नहीं। जाई? जा। ऐसे लुकवा लेते। हाँ, धोती में लुकवा दिया जा। रहा दोस्त, हम तोसे जोन मजाक करब ना, तुहू का याद करबा, ससुरारे में तोका बेइज्जत कर छोड़ब आज हम। सड़ुआइन, ए सड़ुआइन। का बा जीजा? का तई तू जीजा जीजा हियाँ करे परी है? जीजा कहाँ चला गए? हुआ तोरे जीजा रिसिया के भगा चला जात हैं। काहे बिना? पता ना है काहे। जा उनका धोती पकड़ के हिचबू, तबे रुकिए ना, रुकिए, रुकिए ना। चला ठीक है, हम जाते हैं फिर तुरंत। जल्दी जा। भाग जाए, जल्दी ले जाए, फेंक दी खेतवा में। तो देख, है ना? अरे जीजा, रुका, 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 जीजा। अरे राम हो, सड़ुआइन कहाँ? अरे जीजा, रुक जा। अरे जीजा, रुका, काहे बिना रिसिया भाग जाता है, रुक जा। अरे भागा, बड़ी बेइज्जती। अरे जीजा, कहाँ भाग जाता है? बड़ी बेइज्जती हो। कहाँ भाग जाता है? अरे जीजा, ई तू का कइ देहा, ससुरारी मा एक बेइज्जती करवाइ लिहा, जा जीजा। कुछ ना सड़ुआइन, वह रतिया तू दाल दे रहो, मटर खाए ले। चुप रहते तू, मारे बेइज्जती करवा दिया, चला जा हमरे घरे से जा। जाते सड़ुआइन। मारे बेइज्जती करवा दिया तू हो।